बेटी। हाँ। फोन लगावत है सुलेंदर के ता। कौन? अरे उहे जौन अगुआ है सुलेंदर। अरे अगुआ वही लूटै ला आए रहा, हमार बियाह कराए दे, का बताई? हाँ, तू लगावा तब उन्हें बताई हम। कौन नंबरवा रहा, चेक करी। 67। अगुआ से मिली हौ का तू? हम का करे मिली? ये कैसे नंबर जान गई ना अगुआ के? मिली होइहैं। झगड़ा लड़ावत ना आई का? ये जाने। हम सही सही बताए हैं, तब हमहू की हिम्मत से फूका। नंबर अगुआ तो है, अगर आज अगुआ के लगे फोन लग जा, तोहर खैर नाहीं, फिर समझे रहो तू। मिली होइहैं। तबै का? कैसे बोली ना, नंबर हमें पता बा 67। उही में पता चले यार। फोनवा नाहीं लगे का? लागत बा, पता नहीं अगुआ लगे जाए, कहाँ जाए। त हम बोली। बोला। हेलो। हाँ, हेलो। कई झगड़ा लड़ावत हो? अरे भैया, कैसन अगुवाई तू किहे है? के बोलत हो? अब पहचाना के हम बोलत हई, कैसन अगुवाई तू किहे है? अच्छा, अम्मा पाला जी। खुश रहा भैया, जीव के जरत बा हमार। हाँ भा। अरे का कैसन अगुवाई किया भैया, कहाँ शादी बियाह हमरे बिटिया कराई दिया? ये हमार बिटिया 2-2 साल से ही नैहरे में परी बाटै है। अरे कुल हमरे बिटिया के झूठ फुरा के लफेतरा लगाइ लगाइ, अउ तो वन्हौ की नैहरे में हमरे बिटिया छोड़े हैं। कुल कहीं ना हो, एक्कौ चीज छोड़ा। इतना हम कुल दिहा लिहा भैया, शादी किहा, बियाह किहा, खेत कियारी जवन हमरे रहा, हम कुल बेच बिकेन के कुल हम उछिन्न होइ गए। कुल दिहा इतना गहना गुरिया हम कुल देने आए, और कवन हो कि आज जो सबे कहथन का दिहे हउ, का ना दिहे हउ। अब तो काहे में कूलर चाहे, पंखा चाहे। कूलर, पंखा कुल चाहे, कुल हम खरीद खरीद दिहा। अब उनकर बहिन, माई सब हवा ले, हम ऐसे नैहरे में बैठी। माई बहिन उनकर हवा ले, हमार बिटिया तो उनके नैहरे में परी बाटै है। सहूर नाई बाटे, देखा इतना कुल दे। आवा देखा अबहीं। बिटिया के हमरे छोड़त हैं। अब पता नहीं काहे के ना लिया जात है, ना भाई आवा पंचायत होई। हाँ, यही पंचायत होई। अब आवा यही पंचायत निपटावा। लड़किवा बात अपने घरा बा के यहीं बा। हाँ, आवा अब पंचायत करा, अब वो छोड़ी है, हमार बिटिया दूसर बियाह करी है। हाँ, तब भाई आवा अब। हमार बिटिया बार बार कहत नाई, हम जाब वहीं घरे जाब, वहीं घरे जाब, ये सब काहे छोड़त हैं? हाँ, तब आवा, अब निपटारा करा। हाँ, तब ऐसे ही करबा, तब तो बढ़िया ही बा। चला ठीक बा, आवा। हाँ। ठीक बाटे, आवा तू, और देखा, ये छोड़े ना पावे। हमार बिटिया बार बार कहत है कि हम जाब, तू ही घरे जाब, हम ननतई ना जाब। अब ननतई हम करब। अब बिटिया, पंचायत होए तो हम तवन हकी जिन कहू कि हाँ, हम न जाब। तू कहू हम जाब। नहीं मम्मी, हम वही घरे जाब। हाँ। हम वही घरे जाब। तोहार बियाह घर हो। दूसरो बियाह करी ना, आ जाए दूसरे ही लतो लतो खपस के मार डाला। हाँ। करा, तू ही करा। बस वही की हुई। चला कल पंचायत होए। पंचायत होए? अरे बिटिया में कौन कमी बा भैया? बिटिया में कुछ कमी नहीं है। अरे बिटिया हमार देखे नाहीं रहे बियाहवा करत के, जब अगुवैया करे आई रहे। अगुओ पगलेट है का? हैं? अगुओ पगलेट है। कहथन कि बिटिया से पूछना, बिटिया तो इतना बिटिया हमार पागल है। वही टाइम तैयार है, तो बिटिया से पूछना। इतना दिना बिटिया हमार रही, आवाज पागल हो जाए। देखे नाहीं रहे जब बियाहवा करावत रहे त। 10 लाख दहेज ले रहे, बतावत रहे अगुआ 8 लाख देब, हमें लागे 2 लाख वही कमीशन कमाई रहे, 2 लाख 500 सही। अरे पहले आवे हमरे समनवा, हमरे समनवा आवे तब हम बताइए ना। बहुत अच्छी हमार मम्मी, बहुत अच्छी है। हाँ। बहुत बढ़िया करते मम्मी। क्या आप अरे का हम न रे, अनेरे हमार बिटिया छोड़ देही। पैसा ना कमजोर पड़बू, लेकिन मम्मी भगवान करे तोहरे जैसे महतारी सब के दे। बहुत अच्छी मम्मी। चला, त पैसा से कमजोर काहे खाई? नहीं, पापा नाहीं है, सोचेन कि दवाई दवाई करब, जौने करब, उहे न करी। अरे अम्मा, ऐसे करी, हम ऐसे करे देबै? चला। तो रहो, देखाई देबे नहीं। जाए दे रख, अब बतियो फायदा ना, निकल पंचायत लेके आवे पहले। हाँ, आवा पंचायत लेके। का माई? का भैया? ई कैसे कुल घरक बतिये चारों ओर पहुँच जात है? घरक बतिये? हाँ, अगुआ फोन के रहा। हाँ। अब हमरे समझ ना आता, का कहे अगुआ, कैसे मालूम होई, के बताए से? अरे, के जना जन की हो, फलाने बिटिया बाटे, ओकर ससुरार ओइसेन बा ना। उहाँ गई में के बताए हो है। तो दूसर बियाह हमार ना हो पाए? अरे, दूसर तो हम करबे करे हैं। दूसर न कराओ का, उनके इहे रखब हम। वो कम नाहीं बाटे, उनके कहे सुनिए है ये ना, कहा कुछ करिए, कुछ जो ना झाड़ा मार ऊपर करिए, तो ऐसे ना हो पात, का करे की? अब कैसे पहुँच गई हुआ तक? अब उहे बताए हुए है। अगुआ फोन के रहन, कहीं ऐसे ना बटे, कोई चाल खेल था कुल। अब का पता, अरे चाल खेल था, खेले दे, दे दिए 10-15 हजार रुपये। ओ, दस गो थे ये बताइए ना लड़की वाले से। तब जाए पड़े फिर? अरे वहाँ जा, वहाँ चले का, ओ दिन धरे हैं ना। ई बोलाए ले यहीं ना होए। बोलाए ली है, चला ये अब हमका दे दिए पैसे ऐसे, करिए ई दिन कहिए कि हाँ, ई दिन छोड़ा है। चलो देखा का होत है। काहे बोले ज्यादा पड़े है, काहे पंचायती में ज्यादा बोले पड़े। काहे पंचायतो हो सकत है? पंचायत तो जरूर होई है, हम लिया ही नहीं आऊ है। हम उहे लड़की जौन देखे वही शादी करब। काहे कि इतनी सुंदर लड़की बाटे, ये बहुत सुंदर बा। बाकी लड़कियों हम अपन न छोड़ब, लड़कियों के ले लेबै है। चलो तो ठीक बा, फिर अगुआ बात हो तो मालूम होए। हाँ, जा कइ ले, अगुआ से बात कइ ले, हमके बुलाए आए। ठीक बा। काहे से वो लड़की वाले आवत होई हैं। तोहका कैसे मालूम होई? अरे हम सुनने रही घर के, घर दिन में रोज आई रही। वो खेतवा में आए रही, हमरे खेतवा में घास के उहे बतावत रहे हैं कि तोहरे घर काल पंचायत का, हमके नाही भाई कि हमरे घर पंचायत ना है बहिनी कुछ है, बाकी तो के जाने ही है। अब के ना दुए ने आवे बतावे हो। अब तो भाई, अब जौन सामने हो, देखे न पड़े ओका। लेकिन हम कोशिश करब, बहुत तंग आ चुका है जब रहन सहन। अरे मारा न कोई खाना बनावे के सहूर बा, न केथो के सहूर बा। नाम ओकर बहुत लम्बी लम्बी बा, कहीं केथो के सहूर नाहीं है। चल, ठीक बा। हाँ, भैया, हाँ, भाई। फोन लगावा हुआ के लगे। फोन लगाई दे? हाँ, उनके लगे फोन लगावा, वो आवे है। अच्छा। आवे, कुछ उनका हिसाब कर जाए है। हेलो, हाँ, चला आवा तू पहले घरे जवन है, तब ई छुट्टी छुट्टी जब मैटर चलता है, हम कुछ समझ ना पावत है। आवा तू पूरी बात जान ला हमरे ओर से आज। का बोलत है? छोड़े के बाद कैसे मतलब है? हाँ, तो जौन छोड़े के बाद का करी फिर, छोड़े बटबे किया। हाँ, आप कुछ जौन कमी कुल है बाटे लड़की की ओर से, ओका बता दो, उन्हों जानते हैं तबे बोली है ना। ये बता दिए कि गहनवा कुछ चोरा के ले गई है। कै मिनट लागे? आवत है? तो ठीक बा, आवा। माई पहुँचे वाला है, घरे आवत है। आवा, आवा। आवा जी। जय राम। जय राम, बैठे। आइए, बैठे। आओ माता जी। हाँ, सब ठीक बा भैया। का भय, का हो हल्ला लगल तोहरे दुआरे? अरे, कुछ कहा जिन भैया, बियाह हम करा के आ गया, हम परेशान हो चुके हैं। लड़की का देखे भय? आया का पहले? का भा, लड़की में कुछ बतउबा तब न? अरे, माई बाप पूछे रहा कुछ सरिये करावत के। केकरे माई बाप से? लड़की के। हाँ, पूछे तो रहे, का भा? अरे, लड़की माई तो बहुत ठीक लागत है, हाँ। बाकी लड़की के रखो ना ठीक है। भाई, का भा बतउबू? ना खाना बनवा सहूर बा। माई या हम के कुछ बोले, वो कुछ बोले, लड़की मारत पीटत रहे। काहे बोलत है किधर पीछे? खाना ना बने, मिलाए कि अपने मन से करे जा रहे दिन से। खाना अबे तक बनवत रही, अब का है? अरे, कबो नगद खाना बनउबे नाहीं की है। कबो कच्चा दे दे, कबो है नमक ढेर नाक धर दे, कबो है जब तक वो रहे तो ना आया, आया हो तो दो चार दिन रहा हो तो समझ में आएगा तू। अबे जाए दे, वो बिटिया हवे, हो सकत कुछ दिन सीख जाए। अरे बिटिया के मान के हम आज बता कितना दिन से ओकरा अम्मा के जाए लड़किया है, लड़किया है, हम लड़के लड़के कितना दिन से कही है। जाए समझाए बुझाए दे और जाए छोटी छोटा करे, बड़ी बेइज्जती होत है। हम तोहरा कुछ पैसा देते ले लीजिए और जा कहिए कि हमें छोड़ छोड़ के चले जाए। पैसा? हाँ, तोहरा पैसा देते ही। पैसा हम, अरे हम पे का वो ना है हम। तब के ये पैसा वाला काम हम नहीं करी। तो फिर सुधारा होगा ना? तो तू जा, जा अपने घर में। 1 साल, 2 साल, 4 साल, कई साल, 10 साल होइ गए, अबे तक ना कुछ कमी रहा। का गलती रोज होत है? जब गलती भय तब बात भय आज। कुल हमार गहनवा को ले गई, आपन को ले गई कि हमारा को ले गई? अरे तोहरे लेहन उ। अरे तो आपस ले गए, हमार का ले? कहाँ लेके आयो? अरे नहीं, घर वही है। फिर नहीं आयो? कहाँ आवत बा, कहाँ तो हम नहीं आवे है। तोके जा लिया के आवा। औते ना आइले। ऐसा किस ना करते? हाँ। वहूँ फोन कर दे, हम सब जना बैठे हैं, बतौबे करबा। अच्छा। कतो चला पंचायत होइ जाए, चाहे यहीं, चाहे कितना विद्या पंचायत करबा? अरे भैया, हम रखब ना, हम छोड़ब। कितनी बेइज्जती होत पतोह छोड़े, मालूम बा? होए मालूम। जे पतोह छोड़े, ओकर समझे उजड़ गया। कैसे उजड़ जाए, हम दूसर पतोह पता कर, गाँव जैसे छोड़े, ओकर उजड़ चुका बा। अब तू छोड़बो, तोहरो उजड़ जाए। का, अब तो उजड़ गयो, का बाकी रहा? कुछ बाकी नहीं बा, वो समझाए बुझाए के कायदे से रहा, मान सम्मान बना रहे, नरम गरम सबके बहन बेटियाँ होत है। अरे, आज 10 साल से नरमे गरम में कहाँ चली आवत है? चाहे ऐसे करा, तोहार सब मने पंचायत करे के, पंचायत बुलाई दे, ओके सब लोग समझाई जाए, तू इन्हें समझ बूझ के ओकर हट जा, छोड़ छोड़बा अच्छी बात ना है। चला ठीक बा, एक के बात मानब हम। हाँ। अगर समझिए तो ठीक बा, और ना समझे तो हमरे तरफ से बोल के छोड़ छोड़ करावे बेटे। हाँ, जब ना समझे तब ना। हाँ। चल ठीक। ना भाई, ठीक बा? हाँ, ठीक। चल ठीक। ना बतिये मान ले, सही बात है, छोड़ छोड़ के बड़ी दिक्कत ऐसे करा, आज कौन दिन हो? बस आज बेफे है। हाँ, तो काल शुक्रवार हो, अच्छा दिन हवे, काल का नाम से बुलाई मीटिंग पंचायत, और काल फिर हो जाए फैसला। चल, ठीक बा। जाई हम? जा। जाए तो कुछ काम हमें ने, कई नहीं तो फिर आई। हाँ, देखते कल, अबे खेत में चला होता कल पहुँचा एक बार। हाँ, ठीक, कल 10 बजे तक आ जाए ना। हाँ, ठीक है। ठीक, जय राम। जय राम, ठीक। भैया जहाँ से करे ना, वहाँ छुड़वा दिहे। कहाँ में इतना तंग हो चुकी है ये, कहे की बात नहीं है। का बा पंचायत जी, बेटा, आज पंचायत बेटा, किधर आए हैं? हाँ, पंचायत जी कराए हैं, बेटउआ का बुलावा पहले बेटउआ के। हाँ, बुला देते हैं। काहे कि मेहरारू की बात ज्यादा ना मान जाए, आदमी बुलावा तो जाते। हाँ, हाँ, आदमी पहले बेटउआ बुलावा अपने। भैया कहाँ बाटे? ये आवत है? हाँ, माई आवत है। आओ। का भाई? बैठे, बैठे। हाँ। ई बतावा। हाँ भाई। तो हाँ, मतलब तुसे मनबा ना, मतलब छोड़ छोड़ के करबे करबे। का करी आखिर? परेशानी हम झेलते, तू झेलत ना है, परेशानी हम झेलते ही ना। हाँ, बतिया ये सही बात है। पहले तो कहीं इतना सिखाए दिहे सहूर कि हे, ये का होगा, बाकी कच्चे, एक दिन देखा था, हम मार दे, मैं गोड़ों में लग गया है। ओका रोटी पोहा सिखावत रहे, बेलना खींच के हमरे गोड़ों में चलाई दिहे से। कुछ कहो अबे जरूर तब। अरे का कही, बताओ। ये कौन आया होत रहा? ये नहीं कौन, बतावत रही है माई। ऐसे बतावत रहे। तो लाग कहा ये हम रोटी पोहे आई है तो, हाँ? आज दूध दूध, पानी पानी हो जाए। आज होए जाए। ऐसे करा अम्मा, तू अपने बिटिया बुलावा पहले। ठीक बा, बुलाओ। हाँ, बुलावा, आज फरिया जाए ही लागे। ठीक बा, बुलाओ। सुषमा, हाँ, ए मम्मी। यहाँ आवा। का बा मम्मी? ठीक बा। ई के आ गए? पंचायत हौ। अच्छा। हाँ। का कहत है? अच्छा, ई बतावत जा, ये कहत है रोटी बनवे के सहूर ना आवे, सही बात हो, गलत बात हो? त भैया पूछ ला अगुआ कि बियाहवा 10 साल होइ गया, आज ये 2 महीना से रोटी बनवे हमरे ना आवे, जो नैहर पहुँचाई है। बोलो भैया। अरे 2 महीना के 2 साल से गई नैहर में है। 10 साल बियाह भय होइ गया, रोटी के कहा तो बनवे ना होते। ओकरे में बड़ा कमी भइ गया। रोटिया, कभो सब्जिया में तो मन नमक ढेर के ना दी है। नमक? अब का, कभो मरचवा ढेर झोंक दे है। भैया काहे कुल के? झूठ बोलत जब है। कहा हम ना, तब कहे, हम ऐसे बनाई, हमें नैहरे ऐसे कुल खात है। त हमके नैहरे काहे बेइज्जती करत हऊ? तो नैहरो वाले आए हैं, उनसे पूछ लेत है कि मरचा वहूँ डालत रहेन, नैहर वाले बुलाए हैं, उनकर माई बुलाए है, बैठी है, पूछ लेत है, अगर देखी वो झूठ बोलत हैं कि मालूम पड़ जाए अब भाई। अरे हम जैसे खाब हमें वैसे चाहे ना। ना मरचवा देखी उन्हों कम झोंका रहा था। के नैहरे वाले ज्यादा मरचा खात हो, ज्यादा नमक खात हो। अरे कुल एक्के ओर पूछबा, माई गोड़े मारे बाटे। अच्छा उन्हों से पूछ ले, उन्हों गोड़ी से पूछ ले। हाँ, कुल पूछा कमी ना। नहीं बा भैया, जवन चढ़ाई हुआ एंकर बेटवा कहत है। ये बतावा, तोहार बिटिया जब तक शादी नहीं भरी, मरचा झोंक देता ही का सब्जी में? तब हम नहीं। बिटिया हमार इतना अच्छा खाना, इतना अंदाज के नमक डाले, मरचा डाले, कि तेल कोहड़ौरी सब कुछ अंदाज के डाला था हमार बिटिया, कभऊ शिकायत ना आया। चला, ये बात खत्म। नाही दीदी, तू अरे नहीं का? ये आई, ये तोहाँ ये तू कैसे बोलत हो? जिंदगी भर घर बनाए, अच्छा अच्छा खाना बनाए, आज 2 महीने से तुम्हें ज्यादा नमक डाल दे, से अरे, मिर्चा डाल दे। तू कमाई ना आ। तू आगे काहे ना बोल, काहे ना बताओ? ये चक्कर में पड़ी बैठे है। तोहई जब इहै करे के रहा, तू आगे बताए होतू। का आगे कबहू हमसे काहे को रहन ना दू? हम आपन बिटिया समझ के रहन ना। जा, जा, झगड़ा जिन करा। काहे बिटिया, आज ना बिटिया हो तोहार? अब ना, अब थक चुकी है, तो ऊब चुकी है। ऐसे करा, झगड़ा जिन करा, जा, अब फरियाता हो जाए। झगड़ा ना ऐसे करा। ए अगुआ, ऐसन हो कि कभी हमार बिटिया ऐसन ना केबा, तो आज हम कैसे मानी कि इन्हीं मरचा ज्यादा कइ देबा, नमक ज्यादा कइ देबा? भाई, ई बात हम न मानब, ऐसे। फिर किहे रही, तब तो है हमें सोचना देवे चाहत रहा ना। चल, ठीक। तोहर बिटिया ऐसे करत है। ए मम्मी, जा, जा, चल, ठीक भाई। अब सब माफी मांग ई दो जने की बात होगी ना, अब लड़किया पूछा जाए, लड़किया का कमी भाई? हाँ, पूछ ला। भाई, ये तोहे का समस्या बा? ऐसे एकर गोड़े में लग गए, तोहे कहाँ लगा भैया? मैं समस्या जौन बा बताए रहे तोहे, फिर बतावत है। नहीं, बताए दे सब सामने पंचायत। अच्छा बुरा किहिन, कि वो अपन परिवार दूर ना रखे चाहत, अगर आगे से सही ढंग से रहा चाहत हों, तो एक बार हम तोहार बात मान के कह दे, भाई, चलो ठीक लिया गया भाई। ये बहुत अच्छी बात बताया भाई। हाँ, अगर ना मने पंचायती में बात, तो भैया हो, अब भाई छोड़ भी कह दे। नहीं, नहीं, तो ही जाए लड़के, हम चाहिए ऐसी सब रहा है, तो बहुत अच्छी बात क्या है। अब जब तोहरे पास इतना ज्ञान बा, तब तो बहुत अच्छी बात बा, तो घर के अगर बिगड़े ना, बन जाए सबसे। ठीक बा, हम ऐसे करत हई, तू दोनों जने अपने में समझ ले भैया, आज बात सादे से रहा जा, झगड़ा झगड़ा नहीं करा, सब घरे में होत रहा, जा चार बात। लड़कियों से पूछबा। 10 साल तक अपने में समझे, तबे बचा रही है। लड़कियों से पूछबा। लड़की में का कमी बताओ, से पूछ ले ही लागे। अरे पूछे जो काल बताए रहे तो से, पूछते काहे नहीं है तू बतिया? जो गोड़वा मारे हैं का? गोड़वा मारे रही, ये रोटी के पोआ सिखा दे, पूछे, सिखाए ना आए हैं। झगड़ा करत हैं, लड़कियां मारा पीटत हैं, ये सब का है? नात बाटे है। ओका जब कुछ कह रही ना, तो हमके न पाए ना, बेटा, उहे हमरे बहुत मार, ना तो यही की हमरे है। इनके सबके छोड़े के बा, ई नाते बहुत बातें आवता। तू जानतू ना है, तू तो बोलत है ना, झगड़ा लगा तू तू तो झगड़ा लगावत हो का हो? अरे तो पड़ोसी, असली बात पड़ोसी ही बतावत है। सही बात पड़ोसी बतावत है, सही बात। पड़ोसी जब देखा ना देखा ना तो वो बतावत है। पड़ोसी झगड़ा लगावत है। देखा, छोड़बू तो जवन सरकार चलता उठाए के बंद कर दे जेल, जिंदगी छूटे नहीं जाबू दोनों जने महतारी बेटवा। ई यहाँ से छोड़े वाला रास्ता बहुत दूर भूल जा। लड़की की सुनवाई बहुत ज्यादा होत है। बेटा, जेल में रहे पड़े, जहाँ मन तहाँ रहे पड़े। अगर वो ऐसे ही करे तो कैसे रखबा? ऐसे कैसे करे? उसे जल्दी है, घरे हुई है तब तू। हाँ, लड़की बुलवावत है, उसे हम पे पूछत है। हाँ, पूछ ले। अगर वो सही सही बोलत बा, ओकर रहे तैयार बा, तो दोनों जने आए हैं, उनहु माई, तोहरो माई। ये लायक लिए हो जाए, जा लिया जा, अच्छा खाना पीना बनवा और सब खाए पिए कायदे से। बुलाओ, बुलाओ, सामने आवे, ये सामने बुलाओ। ये ले आके आवे, ये। इनकरे गोड़े में कहा थे, मारे हैं, ठीक है, कौनो बात नहीं बा। तो अब आज के बाद ऐसे न सुने में आवे चाहे। भैया, हम कबो नहीं मारे हैं। चला, ठीक बा, आज तो माई झूठ बोलता है। नहीं, महतारी जैसे अच्छा, मानी था। एक जने चुप रहा पड़े, या वो चुप रहा या ये चुप रहा, तब घर चले ना। और दोनों जने जब करबा तो दूरी बने। ए भैया, हम झगड़ा न करब, अपने घरे ससुरे रह हम खेते में से आओ जब हमें तो खाना चाहिए है। हाँ, खाना मिले। अब आओ तो कहिए हम बोलाई रही हैं, जब कहब खाना बना, कहिए अपन बने खाई ले। अब तो मानत है ना, अब खाना तो एक ही बात कह दे, कह दे कि ठीक बा, जवन अच्छा बुरा किहे, भाई अब अकेल है ना, पंचायत बैठी बटे, जवन अच्छा बुरा किहे, अब ऐसा ना होए, अब हम माफी मांगत है। अरे तो कुल अकेले माफी मांगे तो भाई, तोहू कुछ एहसास करा भाई, कतो हम गलती भाई होए। ना एहसास के पंचायत तब आज बैठा है, न तो अगर हम ये आई। अच्छा बतावा, परिवार हम घरे रह जाए, 1-1 बजे राती घूम के ही, सुबह होए तब निसर जाए ही। भाई जे कमाए वाला है, के ड्यूटी कब कहाँ लगे, अगर कुछ कहाँ जाए, बटे, का डंडा मारे लगत है। देखा भैया, परिवार भैया, मतलब प्रेम से चले, दूरी बनौबर न चले, बिगड़ जाए। यही नाते दो बात नरम गरम कहीं रहा। तबे झुक गए इतना ना हम। हम बहुत नहीं, झुका ना है, तू परिवार अपन चलावे, बस परिवार झुका ही पड़े। तू झुका, वो झुका, परिवार चलावे। वो अपने घरे चली जाही, उनकर माई तो अपने घरे, आज नहीं बिहान दोनों चली जाही। अरे, तो हमार मम्मी तेज से ना बोली होती ना, तेज से पंचायतियों न करते, दूसर बियाह करे जाते, ई तो बतौते नहीं है ना, दूसर बियाह सेट ना, ना, बियाह दूसर न करे, कौन करे? तब का कहा था, भाई रखबा? गलती मान ले भैया, गलती हमसे ना होए तो सोचब। अब भाई बियाह करी थी ना, खाली हरकावत रही था। अच्छा। अब भाई लड़कियां कहीं देखे ना आई है। अच्छा। ओकर सुधारे सोची रे सुधर ही जाए। अब सोचा भले माई कितना हमरे दिमाग बाटे, कितनी अच्छी सीखे बा। ओका हम सिखावे का करता है? जल्दी न छोड़ देबे, ये काहे में ओकरे संगा दू ठे लड़कियां चल, ठीक है, लड़की कहत बा, लड़की कहत बा, हम एहसास करत ही अपन गलती। तब भाई एहसास वो कर, एहसास तो वो करत है भाई, तब लिया गया अपने घरे। ये कि फिर गलती करी तो हम ना माफ करो। हाँ, अब दोबारा गलती नहीं, माफ नहीं। ओकरा तोहार काम है, पहले कौनो गलती करत बा, ओकर नैहरे ओकर my phone करे, तोहार वीडियो चेक करत बा, और जब उनकर माई कही, "भाई, यहाँ जौन तू करत, अपने मन करू," बिना महतारी बताए कुछ काम ना करे बा। हम ना, हम सोचे थे ना का हम मारब पीटब का? कि ऐसे कुछ ना करे। नैहरे माई बाप से शिकायत किए में फायदा नहीं। ए जब भैया, इतनी समझदार हो तब कौन दिक्कत बा? हमें लियाए चले, ये सब आज ही हम जाए। जा तू नहीं लियाए, जा अपने घरे। हम आज जा, ऐसा दोनों गलती अपने एहसास माना अपने गलती होए ना। नहीं, हम माफी मांगते हैं, हम गलती ना करब, लेकिन हम तोहरे संगे पंचायती के सामने माफी मांगते हैं, तू लियाए जा घरे। चल। जा लिया जा, जा बिस्कुट ले आओ, सब पानी वानी पियावा। हाँ भाई, ये ले जाए, कहीं मारे जा। लगे घर में बंद। ना ही मारी का ना से मोबाइल ना फोन पहुंचा बा। वो इहे तो कमी मोबाइल ये सब ले लेते हैं वहाँ गए एक बार। ना ही पड़ोसी के फोन के करवा देवा कर ना। अरे गलती ना करे, काकरे मार खाई है। पड़ोसी फोन करवा देवा। मार खाई है। उठे अब जब गलती जा, करे ना मार खाई। वहाँ से जा लिया जा, और हम जा पानी वानी लियावा, सब पंचायत में पानी पियावा। चलो। पानी उतार भाई।